ए प्रधान जी, नमस्कार। नमस्कार भैया, बैठो, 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 बैठो। और का हाल है? ठीक बा, आपन बताओ। बस चकाचक है सब, ऐसे आपके कृपा से कटत है एक एक दिन। बड़े मजे से? अरे, सुकून के जिंदगी जियत है। हाँ, और आप बतावा जा हाल चाल। ठीक बा। सुनी तो बड़ा आवास आवास आ है। हाँ, 135 आवास आए बा। हमार तो मिल नाहीं पाई। अरे अच्छा, देखा जाई। जैसे कुछ गुंजाइश करा जाए, काहे कि देखो भाई, तोरे के हमहू कुल करी थे यार, वहाँ दौड़ी धूपी थे। ठीक बा, ठीक बा। हाँ। गुंजाइश होई। काहे से कोनो जुगाड़ लगाओ। काहे से कि अब रात दिन हमहीं दौड़ावा जात है, हर ग्राम सभा में दौड़ी थे यार, सबके लिखा पढ़ी हर एक चीज, तो हमरहू लिए कुछ करो। अब भाई देखो, इतना काम तो हम कह ना कि नहीं तुम्हारा राखे है। तो बतिया आपका सही है। सारा कमवा तुहीं देखे के बा। हाँ, तो वही नाते तो कहीं तो कुछ तो लाभ हमरो नहीं, नहीं, मिली, मिली। कमवा किहे रहो। ठीक है, ठीक। हाँ, कमवा किहे रहो और मेहनत से काम करो। हाँ। ठीक बा, बस आप ऐसे कृपा बनाए रहो। नहीं, नहीं, बना है, बना है, कोनो दिक्कत नहीं होई। हाँ। और सब? सब बढ़िया। एकदम। हाँ, एकदम बढ़िया। नमस्कार प्रधान जी। नमस्कार भैया। आओ, बैठो, बैठो, बैठो तो भैया, बैठो तो। बैठो, बैठो, बैठो। बैठा जा। और का हाल बा? और ठीक बा, और का हाल है? सब बढ़िया बा। कैसे देखाए पड़े भैया? अब देखाए पड़न, हम कहन भाई तनका आपस के बात यह चली, हमहू कुछ प्रधान से मिल भेंटा आई। नहीं, नहीं, ठीक है भैया, चला आओ। ई बताओ। हाँ। सुनन है कि आवास आए बा। हाँ, वो तो आए बा, ढेर आए बा। तो वही में तू हमरो जुगाड़ करो। मर्दे, तोहार घर दुआर कुल ढंग से बना बा, तो ना आवत है कौन काम? बना बा, बना बा, ई बताओ, जेकरे बना बा, तिया नाहीं पावत बा? अरे, जो आवास गरीबन का हुआ है। अरे, अम्मा, गरीब अमीर ना देखाओ। और जियो, एक ठो हमरो चले कुछ हर वहार। ठीक बा? कोनो जुगाड़ लगाओ। कौन जुगाड़ लगाइयो वहाँ? अरे देख, घरों तो देखावे पड़त है, जाँच आवत है। अरे मर्दे, कैसे सड़किया जोताई देत हो रोटावेटर से, ओकरे बाद पटाई देत हो, का तो कि हाँ, एका पटवाएन है। तो हम आपन काम करी थे ना। तो वैसे ई नाई काम हो तोहार, इहो तो तोहरे ही हाथे में बा। अब चौकीदार पटीदार खोद दे तो का करबो? क्यों नाई खोदी ओदी? एका करो, हमार जुगाड़ करो, कैसे मर्दे नरेगा वो पैसवा का बोलते, 10 जने खाता में भेज के 200-200, 400-400 पकड़ा के ओकरे बाद में आपन काम जुगाड़ लगाए लियत हो, तो ऐसे एका नाई कह सकते हो? अरे तो भाई प्रधान भा है, तो कमाए तो है ये बा। अरे तो कमाए के बा तो हितो व्यवहारिक तो देखो। नहीं, हित व्यवहारिक तो देखे के बारी भाई, कुछ खेत बारी लिखाई ली था, स्कूल बनवावत है एक ठो। हाँ। तो आखिर पैसा हर बार से आई तबे तो पूर पड़ी। नहीं, कुल अपना ही खाली सोच है। अरे अब यार, 5 साल करती भाई प्रधान, कौन पता अगले साल होई कि अगले बार होई कि ना होई। अच्छा। आज तो जो खर्च करे हो का निकाले बाद। हाँ। अरे तो बाबू, कुछ तो व्यवहारिक देखो हो। ओ प्रधान। हाँ। दुनिया के मने हक छीन के खाई लियत हो। कौन हक छीनित है? अरे मर्दे, जहाँ गरीब मजदूर कमात खात रहे, तू जहाँ ताल पोखरा खदावे बाटे, जेसीबी लगा के खदवाए दियत हो, कुल कमाए कमाए धई लियत हो, और जनतो के बारे में कुछ सोचत हो? तब ताल पोखरा मजदूर खोद पइहैं? काहे नहीं खोद पइहैं? नहीं खोद पइहैं। अरे नरेगा संस्था कौन नाता बना बा? अरे मर्दे, तू छोल छोल बतवात बाटे, बताओ आजकल केकर हिम्मत बाटे फरुआ माटी निकारे करती। आ हो तू अपने कामे ठकराज करे आ हो। ठकराज काहे ना करी, मने तू दोनों जने मिलके जब काटत हो तो काहे नहीं तुहे कष्ट हो? अरे चुप का मारो। मिलके कितना काट लेता है? काव काट लियत हो? हाँ। रोजगार सेवक जे है वो नहीं को प्रधान तो फिटियान बा। बा, तू खाली झगड़ा करे आहो, तू अपने काम के काम करो, और वह नरेगा फरेगा के बात तू चलावत हो, आखिर क्यों करे चाहत बा नरेगा? काहे नहीं करे चाहत है? तो अरे चुपाई मारो, बात खत्म करो। चलो, कैसे सबके खतों में पैसा भेज दिया? सुनो बात, सुनो मान, ई बताओ। प्रधान से बतुआओ, हम काव कहा चाहत हो? हमहू तो नौकरी कहा यह चाहित बा कि का बोलता, हमहू अवसर दिए। अवसर तो जी। हाँ। देखो भाई, अभी तो हम जनता के देखित है। हाँ। और तोहार पोजीशन ठीक ठाक बा, काहे परेशान है? अरे पोजीशन से लइके नाई चले खोते, क्यों फिर कौनो चीज पाई जी बहाई दिए। देखो भाई, हमें सबका देख के चले के बा। हाँ। ठीक बा? और हमहू के देख के सब चले, के नाते हम कुछ भाई कमा लेब तब तो हमें देख के सब चली। अच्छा। हाँ। अबे कमाए में बाज है। अरे भाई, काहे नहीं, अब प्रधानी 5 साल के पाए और खरीदबे ही फार्चूनर। अच्छा, ई मतलब बा। एना तो पैसा सब यहाँ वहाँ से व्यवस्था करी बा। हाँ, हाँ, कि वो का बोलत है, जाबो तो केउ नमस्ते नहीं करे के लिए राजी होत है। अरे फार्चूनर से जाए। तो वह सब कहिए, वो प्रधान जी जात है। वो कहिए प्रधान जी, वह जात है, दूसरे रुतबा रहत है। हाँ, 10 मनई घेर के भैया नमस्ते, प्रधान जी नमस्ते करिहैं। अबहीं तक तो सबका देखते हैं, यन्हे नाई केउ देखे वाला है, जब फार्चूनरवा ले गए हैं तब तो सब देखी। तब पता चली। सही बात है, फार्चूनर के भाई कोशिश में हो। हाँ। ठीक है, तो तू लियो फार्चूनर भैया, हमें ना दियो आवास वास, ठीक है? देखो भाई, रिसियाओ ना। रिसियाए वाली कौन बात है, हम बहुत खास बनत रहेन तोहार, बहुत खास जानत रहेन, लेकिन जब ई बात है, तब हम ना ही आई, ठीक बा? ऐसा है प्रधान जी। देखो भाई, रिसियाओ ना। रिसियाओ ना, अब हम जात ही भैया। अब की बजट में प्रधान जी न दे दो, रिसियाओ ना, देखो सब सबसे काम बा। देखो भाई, कुछ जुगाड़ करी थे, रिसियाओ ना। हाँ। ठीक है, करो जुगाड़ भैया, ठीक है। अब जस तोहार इच्छा कही तस करो। अब देखी थे केहू, ठीक है। देखी थे केहू जुगाड़, आवास में अगर जुगाड़ लाग गए, हाँ, तो कुछ ना कुछ तोहार व्यवस्था करी। नहीं, ठीक है भैया, जौन इच्छा कही तवन करो। जय गाँव बड़ा आदमी हूँ, रिसियाओ ना भाई। ठीक है, अब जाए तो रिसियाए वाली कौन बात है? अच्छा, ठीक है, चलो भैया। प्रधान बाबू, नमस्कार। नमस्कार भैया, आओ बैठो, आओ। नहीं बाबू, बैठे लाइन आए हो, ऐसा ना है कि हम बैठ जाब। नहीं, बैठो, आओ, बैठो, बैठो। अरे, हम उतना बड़ा आदमी ना है बाबू, अरे, गरीब कुर्सी आदमी। अपना है, कहीं बैठे, नीचे में बैठे, बैठे। अच्छा, ठीक है बाबू। आप प्रधान हो, हमारे सामने कुर्सी बैठबो? नहीं बाबू। तब? भैया, हमरो तिनका देख ले तो। कौन चीज? हमार घरा गिर जात बा। घरा गिर जात बा? हाँ। तो असवा तो आई बा। हाँ भैया, सुना ना कि हम सेक्रेटरी से पूछे रहन, तो कहेन कि 135 आवास आए बा। तुमसे मिला रहे हैं? हाँ भाई, हम बताने देखो तब कि आप गवा गए रहा, देखा गए रहा जब पन्निया में ओढ़ के हाँ, हाँ। गरीब अच्छा, हाँ, नहीं रहे। हाँ, हाँ, वह जब आप गवा गए रहा, घड़ा उड़ा गिरा रहा, हाँ, हाँ, लड़के लेके कुल बैठा रहे, बलाए तो आपको ले गए रहे, हाँ, तो कुछ दिन गए रहा पन्निया में लेकर के। तो वह पन्नी हो ओढ़ के अब देखो घरा जौन है हमार, वहर छपरा बा, वहर खपड़ा बा बाबू, कुल गिरत बा, बताओ कैसे? हाँ, प्रधान जी, लड़कन के कहाँ लेके जाए, बताओ प्रधान बाबू। एक काम करो तू। हाँ। असवा तो सबके आई के बाद बस तू कागजा जमा कराए दियो। हाँ। ठीक है, इन्हें दे दो कागजा। अच्छा। ठीक है। इन्हें पकड़ाए दी। हाँ, इन्हें पकड़ाए दियो। हाँ। और छपरवा उपरवा अपन उजार पजार दो, फूंक दियो छपरवा। अच्छा। और खपड़वा लाठी लेके दियो, फूंक। अच्छा। और दरवाजे वाला कुल गिराए दियो। हाँ। और कागजा इन्हें दे दियो। ठीक है, ठीक है, तो हम ऐसे कही। 4-6 दिन में तोहार पैसा तोहरे खाता में आ जाई। ठीक है, ठीक है प्रधान बाबू, तो हमारे इतना इनका ध्यान करो बाबू। ठीक बा। तोहरे आवास करती काका, हमरे सब ढेर परेशान है। अरे भैया, हमार लड़के पढ़ के आके बताओ, हम तोहरे घर में लेके आइब? नहीं, नहीं, हमरे घर में कैसे लेके आइबो? हाँ, बताओ, ये कहबो कि बताओ, माछी भिनकत है घर में हमरे। ठीक बा, तो का उजारो पजारो ना। अच्छा, ठीक है भैया। हाँ, चाहे उनका आधार उधार ले लियो। हाँ। नहीं, आपो चलो। चलो, आपो हम तो चलते हैं। नहीं, आपको चले के पड़ी। चलो, हम अब आए थे, हाँ? हाँ, नहीं, चलो। वो ले लो आधार उधार। हाँ, हाँ, ठीक बा, अच्छा, चलो। हाँ भैया, यहाँ बैठो तो कुछ बतवाए हुआ है। हाँ, प्रधान जी। देखो, आवास आए बा 135। हाँ। और कम से कम वहाँ 10 लाख रुपया ऐसे ही बा। तो ऐसा है, कुछ केहू दियो लियो और कुछ कह दियो कि नौवे नाई तोहार परि पाए रहा। वह अब अपना जुगाड़ कुछ लगाओ भाई। हाँ। और जब का बोलते देही में बजबो तो ई कैसे जौन सोचे होई गाड़ी घोड़ा ना आए पाई। वह कहे बा 10 लाख कम से कम ऐसे बा वहाँ, और वही में से कुछ तुहूँ दे दिया। अरे हमें तो मिलबे कही, जब आप पइबो तो हम काहे नहीं पाई? तो का कुछ ऐसन व्यवस्था बनाओ कि पैसा मिल जाए। ऐसन है, एका तो भाई दे दियो, ये गरीब मनई है। काहे से तब की देख के आए हो घर दुआर, और कहीं भी हो गया है, कुल उजारत पजारत बा। हाँ, तो एका दियब जरूरी है। जरूरी नाहीं बा। हाँ। जे गरीब बा, तेका गरीबे रहे। बतिया तो आपो सोच सही है। तबे कामे आई हैं। हाँ, नाहीं जब राय जइहे तो नाहीं आई है। रहा घर होई जाई। हाँ, और हेरे मिलिहे नाहीं, हेरे मिलिहे नाहीं। जे गरीब बा, तेका गरीबे रहे दो। तो उनके निरस्त करो कि तो कह दो कि वो एटलीस्ट हम नौवा वो में परि नाहीं पाए रहा, का बोलता वसवा वाले का। तुमसे कुछ, तुमसे मिले तो ये कुल बताओ। ठीक बा, हम कह देब। हमसे मिले तो कह दे सेक्रेटरी जाना। ठीक बा, ठीक। ठीक, हम बतुआ लेब ना उनसे, कह देब काका रुका रहा 2-4-10 रोज, बस वही वाला है। अब तो अपने हिसाब से बतुआ लेब। ठीक है, ठीक। हाँ, लेकिन भाई देखो, हमहू मिले चाहे नहीं, बाद में हमरो उदाई मकरो। ए भाई, तुम्हें मिले, परेशान ना हो। वह कही बा। ठीक बा, तो फिर चला जाए, हम जाई देख आई, का करता है। अब आपो कहे हो तो अब फिर बाद में चलो, आपो देख दाख लिहो। ठीक बा सर, और गाँव घूम लिहो। गाँव में तो घूमबे करब, देखब केकरे भाई के कैसन लायक बा, के नाई। ओका देख लो अपने हिसाब से। और वैसे तो सही बात है, आपके सोच है कि अगर दे देबो, जैसे जबराने तैसे दुआरा भूल जाई। भूल जाई। और वसबा बहन आवत हाथ गोड़ जोड़त। कहे सुनिए नहीं। हाँ। ऐसा घूमा रही हैं। सही बात है। तब कहीं अरे का बोलते, सरकार दिया रहा, का तोहरे दिए पायन, हाँ? सरकार दिया रहा। हाँ। ठीक बा, तो हम जात है। हाँ, चलो। हाँ, देखी का करते हैं। ठीक, ठीक। जाओ देखो। प्रधान भैया कहे हैं, जौन है, फुकाए दिन हमार, कहिन कि एका जौन है, आवासवा आए के बा, और जौन है, अरे, 135 आए बा ना, यही नाता जौन है, प्रधान भैया कहिन का फूँक दियो, और खपड़ा उपड़ा पीट दियो, यही नाता जौन है, फूँकियो दिहन, अब जरी गए कुल सार निकलते नाहीं है, का करी आखिर? अरे काका। हाँ भैया, हाँ भैया, हाँ, सेक्रेटरी बाबू। हाँ, हाँ, ई काम बढ़िया कियो, गिराए उराए दियो। हाँ, गिराए दिन, देवलिया तक बाहर आए दिहन हो। नहीं, ठीक कियो। हाँ। जान लो कि तोहार काका अब देख लिया रहे ना। हाँ। हाँ, ओकरे बाद में ओ खपड़ा उपड़वा पीट दियो पछुअरवा। हाँ, पिछुअरवा पीट दिया है पिछुअरवा। अच्छा। हाँ। और ये गवा जौन रहा, ई मटिया ला देवलिया ई कुल फूँक दिया रहे ना, वो फूँके ना, वो बाहर आके देवलिया सार। अच्छा, अच्छा। हाँ भैया, बरसात महीना रहा। नहीं तो तोहार दुख कट जाए काका, आवास देखो तू है, जब कह दिए बस साहेब, बस हमें वह चाहे। हमहू लपटियान है कि मिल नहीं, लपटियान रहो साहेब, देखो। तोहार का बोलते भाई, हाँ। देखो चार ठू ठू लड़के हैं, सबका रहा। हाँ, बस वह साहेब। हम अपने घर से दिए। नहीं साहेब, वो तो सरकार दिए बा। हाँ। चलो साहेब, वहाँ खपड़वा देख लीन जा साहेब। ठीक बा, ठीक, ठीक, आओ। हाँ काका, ई तो काम बढ़िया किहो। हाँ भैया, ये देख ले, ये पीटत पाटन और एका कुल गिराए दिहन। नहीं, नहीं, गिराए नहीं, हाँ। इतना और बचा। ये इतना और बचा बा, वो देखो जो प्रधान दिए रहे पन्निया। हाँ, वो तो तब की कहे रहे भाई कि हाँ, तो वही में लड़कियों पड़कियों रहत थिन। अच्छा, वो में लड़कियों, हमेशा सामान है भाई। हाँ भाई, वही में रही था बाबा। ये बताओ, सेक्रेटरी बाबू, ये कहिया आई? बस कहे हैं 2 रोज के अंदर आ जाए काका, अब तू एका पीट पाट दियो, ठीक बा। हाँ। हाँ, और हम चलते प्रधान जी से बताए देब कि वह अपन मने कुल पीट पाट के दुरुस्त की। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है भैया। टेंशन ना लियो। नहीं, नहीं, टेंशन नहीं है, कौनो टेंशन नहीं। जब कह दिया है कि दियब ना, 2 रोज दिन और बोल लियो, काहे एकदम तू तो एकदम खुना रहो कि बस तत्काल कोनो अपने जेबी में धरे ही निकाल के दे दी। वाह यार, तू जान नाहीं पाए मर्दे सामी, मने घर फुकाए दियो हमार, तो खपड़ा नरिया पिटाए दियो, ये मेरे सेक्रेटरी हो मर्दे सामी। अरे तो क्यों जान के छोड़ो, तू रात फुकाई से जब तोहार बजटवा आओ वाला बाटे तो अभी भाई कि जब बना रही कुछ खड़ा रही तो क्यों? तोहार दिए के नियत नाहीं, हम जान गए। तोहर सब, लेकिन एक बात यह सराप लागी, तोहर सब काम आवे ना, तू हूँ प्रधान हो, एक बात बताई दी था। अब तू खामखा नाराज पड़ का खामखा मर्दे सामी, ये कुल कहबो? देखो, नाराज ना पड़ो। बरसात महीना हम कहाँ जाई, जौन है घास भूसा लाई, खरपतवार वो कच्चा है इसको की। 2 रोज और समय दियो भाई। 2 रोज का मर्दे सामी, आज 15-20 दिन होइ गया, दौड़ावत हो, दौड़ के यहाँ, दौड़ के वहाँ। अगर जाए, वो कहीं की जौन है तो नौवे नाहीं पड़ा बा। नाहीं, कविता गए रहा, गड़बड़ा के तोहार नौवा दूसर होइ गया रहा। देखो, हम समझ गए वही दिना, जौनी दिना हमार घर, हम अपने हाथे अपन घर में आग लगाए दिए। Oh no! बिल्कुल ना कहो भाई, देखो अब अपने जेबी में तो धरे नाहीं है, हमरे सब के उठा के दे दे। अरे तुम्हारे वाल सेक्रेटरी बहुत मिले, लेकिन अब हम, तू पहली पोस्टिंग है ना, तू लूटो खाओ, प्रधानो लूटे खाए। अब तुहरे मुँहे के लागे, अब हमरे मुँहे का लगो मर्द सामी? दिमाग खराब कर दिया हो तोहरे सब। अच्छा, हम जाते ही हरदैया, और का बोलते ऊपर वाला? अरे तू हरदैया जा चाहे जहन्नुम में जाओ। अच्छा, समझो? प्रधान साहब सुगरवा मिल लियो। अब हम ना तुमसे मिलब ना उनसे मिलब, हम आपन ऐसे दिना काट लियब। नाहीं, नाराज ना पड़ो। नाहीं, नाराज वाली बतिये है। ई कौनो बात हो मर्द सामी तोर अरे, तू तो जोर में मेरे घर फुका दियो। जाए पर कर्जा खवाए हो का? नाहीं तो का करे, मने नाव चढ़वा को लालच दिखाए दियो। और जौन है मारे नुकसान कराए दियो हमार। तो प्रधान भैया से एक तो जाए पूछ लियो। लाड़े बराबर है, प्रधान और सेक्रेटरी, जाओ अपन काम करो, हम तोरे सबके पीछे नाहीं पड़े। हमरे पास एक काम ना है, मत रहो काम तो पर। तू मार कई का आवास नहीं मार कई के लिए वो। तब जाओ मार कई के हाँ। लिए। जाओ प्रधान, जाओ। हाँ, जाओ। हम ना जाए। जा भाई। बड़का भैया। हाँ प्रधान जी, आओ, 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 आओ। बैठो, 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 बैठो। बैठे? और का हाल है? ठीक बा। हाँ, बतावा जा। अरे, वहाँ चार आदमी रहे। हाँ। यही नाते भाई कुछ कह नाहीं पाएन हम। और रिसियाओ ना, एक आवास तुम्हें दे दिया। नाहीं, हम रिसियाई तो नाहीं बा, लेकिन हम कहेन जब इतना आए बा, तो कुछ आखिर हमरो तो हक बनत है। नहीं, नहीं, ठीक बा। और जितना हमरे यथाशक्ति रहत हो, उतना भरपूर मदद करी। अरे, पिछले प्रधानी मदद करे हो, तब तो जीतेन भाई। तब? ये नाते भागा आएन हम, हम कहेन भैया रिसिया जी हैं। नाहीं रिसिया भाई, रिस तो लाग गए रहा। नाहीं भाई, रिसियाओ ना। हाँ। ये नाते हम भागा चला आएन। नाहीं, नाहीं, ठीक कीन गए। चलो, उतना गुस्सा माने कुछ नाहीं आपस के बीच में। हाँ भाई, हाँ। देखो, बात ना बिगड़े। नाहीं बिगड़ी हो। और का करबो, घरिये चन्नी बनवाइबो। बस, बस, वही खातिर परेशान ही रहे। अच्छा। हाँ, कि चौवन का तनका दिक्कत हो तो भारी चन्नी तनका बनवाई दे। हाँ। नहीं तो ठीक बा। हाँ। हो जाई व्यवस्था। हाँ। 1 लाख में हो जाई ना? हाँ, हो जाई, हो जाई। तब कौन दिक्कत बा? और सुनेन है कि सोलर लाइटियो आए बा। उहो दे देब, नला सरकारी करवा दे, परेशान ना हो। तब ठीक है, ठीक है प्रधान जी, तब कौनो बात नाहीं है। हाँ। हमरे तरफ से एकदम निशा खातिर रहा जाए। नाहीं तो वही नाते हम भागा आएन भाई, नाहीं रिसियाई जाओ। नाहीं, नाहीं, ठीक है, कौनो बात नाहीं है। फिर जौन हमरे लायक रही, तो उतना हम मदद करब। अब भाई देखो, गाँव बड़ा आदमी साथ देत हैं, छोटा आदमी तो यार वार हो जाता है, पता नहीं चलत। और आप लोग के कहे उनके वोटवा दिया है। अरे तो किया का कह दिया, किया पीछे हटी है। तो वही ना तो आए ना भाई। हाँ। ओका खतिया परेशान ना रहा जा। और आप लोग के कहे उनके लोग चलत हैं। नहीं, नहीं, ठीक है, वो तो जौन देखे लायक ओका देखा जाए, और आपके अंडर में ढेर वोट बा। अरे जौन बा तौन मिली, काहे परेशान हो? भाई चाही। हाँ, परेशान। तो और कौनो दिक्कत हो बताओ। नाहीं, कौनो दिक्कत नाहीं प्रधान जी। हाँ, बस चलो ठीक है, जौन कहो तौन भाई। हाँ, लेकिन भाई, गाँव बड़ा आदमी होना तो मिले के पड़ता है। नहीं, ठीक बात, अब वो है भाई, वही नाता तो हमहू कुछ सोच विचार के गए रहे। नहीं तो चार आदमी सामने ना ही कहे भाई, कुल आपस का बात ही हुए। तो इहो तो हिंटो तो नाहीं दीन के कि अच्छा ठीक हो भैया, हम बाद में आपसे मिलब या कौनो बात। अरे तो नहीं, चार आदमी खड़ा रहे, आखिर कैसे कह अरे दिए? अलगट्टे हमने बोलाए बतुआए लिए करा कि भाई 2 मिनट कुछ पर्सनल बात में 2 मिनट बतुआए लिए। कानाफूसी ना ठीक है, चार आदमी सामने। अरे हाँ, वो भाई आदमी समझत है का बात है, हाँ। का नहीं है। कुल बतिया समझते हो आखिर। हाँ। चाहे घूमो तो अपना समाज देखते हैं। नहीं, नहीं, वो तो बात सही है। ठीक बा, अच्छा तब चली हम। हाँ, ठीक बा, चला जा, हम तनका जाबे रहन कहूँ। हाँ। ठीक बा, अच्छा चलिए। हाँ, ठीक, ठीक, नमस्कार। ठीक, नमस्कार, नमस्कार।